समोसा, कचौरी, पूड़ी, ई सब बनौती नमक पारा वमक पारा। इतना सामान वामान काल्हिन लाके धइ देन कि कौनो चीज हेरे सोचे के ना रहे कि जा बूढ़ा लै आवा त बनाई। मुला एक्को जनी के मन नाय कहत कि लाओ बनाए डारी। ना एक्को जनी देखाई पड़ती है कि लाओ चली बनाए डारी। घाम के होत है बहिनी माया, का बताई। गएन गोरू बछरू का छाहे केहेन, पानी पियाएन। मजाल नाहीं ना भतार काटिन के एक बाल्टी पानी गोरुन का पियाए दिए। एक्को का पानी पपहा न देखइहैं। सारा दिन यही घर ही में तीन का तीनों घुसरी रहिहैं, लेकिन काम ना जनात इनका सबका, काम जनात हुए। ये हमार काल्हिन आई ही, कहेन जइ दिन हमार बिटिया रहा नीक नीक बनाए खवावा सब जनी, लेकिन इनका सबका जान ना परे कि लावा गोझिया बनाए के आजिन से धइ दी, हमार बिटिया बिहान ले खाए आपन। लाए के सामान धइ देहे ही, उहे बिहान बनाए, भतार काटी सारा दिन बनावे। गुस्सा लागत कि हम काउ बताई।